अबे हियाँ हमरे दुआरे चढ़ के आ बाटू, लड़े तू हमसे। अउ भैया का हुआ था, बैनामा लिख उठा बा का? हाँ, बैनामा लिखा है। अउ ले लू। लइ लेबे करब, हम आयत लइ लेबे करब। आज के बाद आऊ हमरे दुआरे ना, ठीक होए ना, बता देते तो। का करबू अउ भैया, जौन उखाड़ तो उखाड़ लू। आउ बताओ तो का। एका साले के देखा, तो दिन दहाड़े चुम्मा लेत है। साले दिन दहाड़े लड़की चुम्मा लेबे, हाँ? का बा, ए, रुक जा रे। शर्म ना आवत, हाँ? शर्म ना आवत? रुक जा पहिले। का बाटे, हाँ? का बा, रुकी, हाँ? का, अरे, हम इनके आँखी में पड़ा रहा, गर्दा वह निकालत रहे हैं। गर्दा निकालता, हम देखत नहीं न का? गाँव कौनो लड़की है तो उनका इज्जत करे के चाही, आ तू यहाँ चुम्मा लेता दिन दहाड़े, हाँ? ता दिमाग खराब है, चुम्मा ना लेते, आँखी में पड़ा रहा यार। आँखी में पड़ा रहा? झूठ बोलबे ते? हम देखे ना का? बड़ा बेकार मनई है, जब बतावत आई यार, आँखी में पड़ा रहा गर्दा तो। अबे हुआ गर्दा तू ही निकाले बरे है, और क्यों ना इन्हें? भाग हियाँ से। लड़की छेड़ता वो हमरे रहते हुए। का नाम है तोहार? वर्षा। नाम तो बहुत बढ़िया बा तोहार। तोहार का नाम बा? हमार नाम बादल है। ई कैसे नाम है तोहार? अरे तोहार नाम वर्षा, हमार नाम बादल। देखा कितना मैच करता है दोनों जने के नाम ना। के रखे ता नाम हुआ? असल में जब हम पैदा भए ना, बहुत तेज बादल गरजत रहा, तो हमार नाम ही मेरे बादल रख उठा है। कहत ही? हाँ। हम तोसे बहुत प्यार करी था, I love you। केहू के डेर ना आया है। पागल है का तू? हाँ, तोहरे प्यार में। हम तोसे प्यार नाहीं करीत। तो होमा का, बियाह कैले, शादी बाद प्यार कीन जे। हैं? का होता बे हियाँ अब? हैं? तू फिर आ गया? अबे तब तो ज्ञान लंबी लंबी फेंकत रहो कि लड़की के छेड़े के नाहीं ना, आ तू का करती है हियाँ? हैं? का कर दिया, बोलबू कुछ? ए, महाराज जी फालतू समझे नहीं, जौन करे सब बताई देब। अरे तो भाई बताओ तू, पहले बताओ तो का करता है यहीं? फूल लेके आए? अरे इनका फूल देत रहे बस। प्रपोज करती है तू हियाँ, आए? हाथ जिन लगाया, बताई देते रहे तो हम मारे लागल। अबे तक तू महात्मा बनत रहा, ऐसा लागत है कि लड़की से तोकर नफरत हो गया है, आए? अब कैसे तोसी का होती, वो हो गया है एनर्जी इनका लड़की से। अरे तो हमसे प्यार करती हैं। भाग इसे, ये भाग, भाग इसे। भाग, भाग इसे। कुकुर ना आती। ज्ञान पेला थी ज्यादा। जा खसका। सुनत हा? का बा? अरे हम खाना खाते, तनिक भैंसिया कोट डाल देता। ठीक है। ई का कह दे, हाँ? अरे तुहिन तो कहू भैंसिया कोरे डाल दे। तो कम भैंस नजर आवत है? दे तेरे की, भैंसिया तो हुआ बान्ही बाटे। अपन ना भूले वाली आदत सुधार ले, ठीक बा? जाके दवाई कराई ला। अरे दवाई तो चलती नहीं आए, काम करे खाए ला ऐसे बगलिया तनी के। तू ही भर ले। का करे हमरे मनसेधू साथे घूमे जात तू? जब लिया जात हन तब जाई, ठीक बा, वैसे ना जाई। हम कहती गौना में और केहू खेर ले करे ना, तोहका जब देखा तब हमेशा नहीं मिला रहत हन। जब तू चोरा चोरा हमरे खिया सामान लई जात हो, तो ही बिना उनके साथे हम जाइत है। कैसे ते हमका चोट्टिन कहे बताओ? कैसे हमका कहे चोट्टिन ते? जब तू चोट्टिन बाटू, तो ही बिना चोट्टिन कहत ही, ठीक बा? अरे तो फालतू बोला जिन, अभी ठीको न होए, हम बताए देत ही। नहीं त का करबू, नहीं त का करबू, है बताओ तू। मतलब हम चोट्टिन है, आए? और का चोट्टिन, तू ता खानदान पूरा चोट्टिन। अरे तो ठीक से रहा ना, अभी तो झोटी उचार के ना वहीं ठाई लतियाऊ तो। आवा मारा, आवा मारा, देखित कैसे मारा तू। बहुत ज्यादा तोर दिमाग खराब भा है। अबे हियाँ हमरे दुआरे चढ़ के आ बाटू, लड़े तू हमसे। अउ भैया का हुआ था, बैनामा लिख उठा बा का? हाँ, बैनामा लिखा है। अउ ले लू। लइ लेबे करब, हम आयत लइ लेबे करब। आज के बाद आऊ हमरे दुआरे ना, ठीक होए ना, बता देते तो। का करबू अउ भैया, जौन उखाड़ तो उखाड़ लू। आउ बताओ तो का। अरे माई हो, बहुत मारे बा। का होत रहा अंदर बे? भजन होत रहा। प्रसाद हो फिर? दिमाग जिन खराब करे, बताए देत है। अरे माई हो, ये हम तोसे पूछे बताए ना पाया। अरे तो यार, हमका यार जब झंकते रहे, मारी थी एक झापड़, तो हम कहाँ से बताई दी? अरे तो बताओ तो हम एक झापड़ पाई, हम का करे, जाबे करे। चला, ई कहा ज्यादा ना मारे हैं, ये कपड़वा फाड़े हैं ना? हाँ, तो काल ये कपड़वा फाड़े हैं, मारे वहाँ बताओ तो मारे से फाट है। हाँ। और कुछ ना फाट? हाँ। अब फालतू जिन बोला, बताइ देत है। हाँ। हाँ। ये सुई टाइम से लगवा लेता, ना बीमारी बहुत ज्यादा फैली है। भैंसिया पकड़ा। कहो के का सुइया लगावे के है? भैंसिया के? पकड़े के का तू? यार, दिमागवा ही ना काम करता है। अबे ना तोहरो मूड़ फोड़ब, डॉक्टरो के मूड़ फोड़ब। ये जान ला, हम भैंस नजर आवत है तोका, हैं? अरे, भैंस नजर ना आवत, यह हमरे समझ में ना आए। डॉक्टर साहब, वैसे लगाओ, पकड़े ना दे। अरे, पकड़बे की? का बताई हम। आओ। अरे, तो कहाँ लगाउबे? हियाँ मुड़वा पा? वाह, हुआँ लागत है। हाँ, तो ओके, ओके, जा तू। गटइया के लगा। हेउ रो। हेउ रो, हेउ। हेउ रो। लग गए? हाँ, हाँ, लग गए। चला, ठीक है। डिब्बो हमार कहाँ रख्या है यार? वाह, वाह, हुआ। अच्छा भा बबलुआ तोका सेट करत रहा, तू सेट ना भऊ। काहे? अरे ओकर शादी भा, ओकरे दू ठी लड़किया बाटेन। वो तो हमका ई सब कबहू ना बताएन। अरे वो बताए थोड़ी, ये झूठ बोल बोल ऐसे कई ठी लड़की सेट कइले है, बहुत झूठा है सर। अच्छा। ई कहाँ से इनके कोरम जड़ेरे चिपकी बाटे? इहे मौका है, लगाई दी गोहारे, फंस जाए। कबे हे कलुआ रिंकुआ बुधैया, जल्दी आ बे, हे या साले चपक के बैठा है बे, जल्दी आ साले, हे या। आवा यार, जल्दी नहीं, या देखा यार। लड़की छेड़बे, हैं? ए, दिमाग खराब है का? का दिमाग का भा? है? ए, का भा? अरे यार, लड़की छेड़त रहा है। अरे साले। हम ना। तब के छेड़त? ई सार बैठा है जड़ेरे चपकाए बा, इनका ई छेड़त है। के छेड़त रहन? हाँ, पूछ लें सी। या नहीं छेड़त रहन। ले देखे। ए, पागल यार। छेड़बे, हैं? रुक जा यार, ए। होश में हो जा, नहीं बता। का होश में हो जाई, का होश में हो जाई? हम छेड़त रहे तो का? हाँ, तू छेड़त रहे। अबे तो पूछबे बार बार, हाँ? लड़की छेड़ दे साले। हाँ? रुक जा, ए। कई दिन हम ना छेड़त रहे यार, तू साले चीढ़ा था गाँव क्या साले? इतना ना। अरे गाँव के तू लड़की छेड़बे ऐसे खुले हम, हाँ? हम छेड़त है, क्या छेड़त है? के छेड़त है? मतलब ये झूठ बोलती हैं, हाँ? ये फेविक्विक से चिपकाए बैठी है। हम चिपका रहे, तै चिपका रहे हैं, तै चिपका रहे ना? ये झूठ बोलती है यार। मतलब झूठ बोलती है? हाँ। अरे झूठ अपना बोलता है। हमारे भगाओ सारे। भाग, भाग। भाग हियाँ से। का लपट है? का लपट है? इनके सबसे दूरे रहा करा तनी। जा। भाड़ में जाए दुनियादारी। अब कौनो भी लड़का लड़की बतलात रही है, चाहे कुछ भी करे, हम कबो जाबे न करब। इनका सब जनिक जाए बचउबो करे, ओकरे बाद ऊपर गुहा लगाए पिटवउबो करे हमका। का बा तू हड़वन खान भन भनात हा? अई का हालत बनाए आहा तू आपे? अरे, पड़ाका दगावत रहे, फाट गए। पड़ाका दगावत रहे, कैसे पिछुआ फाट गयो आई? अरे, तो पड़कवा का अवधि पिछुआ रहिए रहा ना। अरे, तो सही सही बताए देना भाई, ठीक हो न होए, बताए देती न भाई, बूसट मारे आ चीर डाए हा जोन तू। जौन बदला है, वही वजह से भा है। कैसे ओकरे वजह से भा है? लड़की चपका के बैठे रहे हैं, वह कहे का अथी गोहार लगा देन, गाँव वाले हमका पीट देन उल्टा दाएं। अरे, तो हम कहते उनका बचावे के नहीं, तू गोहार लगत कहाँ बिना तोहका पीट देत गए? उल्टा दाएं कहता, हम हन करे छेड़त रहे हैं। गतनारा सही सही तुहिन? हाँ, गा रहे हैं। चोनियारी ये चली आवत यहाँ। ई का भव तोहका? भाई साहब, बादल हियाँ से भाई ये ना गिरा के पटक देब तोका, हम बता, मजाक ना करता ही। हियाँ पूछा था, ई का भा है? अरे, तो पूछे कैसे कि बुसटो ता फाट गया यार? तोहरे वजह से हमरे मनसेधू की हालत भया, ओकरे बाद पूछा था, ई कैसे फाट गया है बुसट? हम का करे यार? तू कुछ ना करे? हम का करे ही? अबहीं बताओ, तू कुछ ना करया, इनहीं लेके बैठी रही ही। अरे तो हम कहत ही बहुत गहरी दोस्ती जमाए रहा है ना, बिना इनके खाना खाए खात ना रहा, जहाँ जा साथे न जा, लइ ले अब। अरे भौजी, इनका जानतू नहीं, एक ही लड़की है पर लाइन बहुत मारत रहेन हैं। ए, फटकिए ना मार दी, पूरा लाइन मारत रहा, ऐसे बात करता है तू। अब मूड़ जिन सनका, ना तो सबूत के साथ भौजी के दिखाई दे फिर हम। का दिखा देबे तू, हैं? जौन चुम्मो लेत रहे। का दिमाग खराब है? अब बतावा, राह चलत लड़की कुछ आँखी में पड़ गया, ओकरे आँखी में फूंक मार दिन, कोनो गलत कीन हम? अरे भौजी, बहाना मारता है, चुम्मा लेत रहेन हैं। तू फूंक मारत रहा है? आय? हाँ, ओकरे आँखी में होशियार, मतलब, वो खर पड़ रहा है। खर पड़ गया रहा तो तू ही रहा फूंक मारे क्या? ऐसे मीज के ना निकाल सकत रही हो, आय? वह भाई बैठ के बतलात रहेन हैं। का दिमाग खराब, बतलाते रहे हैं। हमका तोहरे नियत पे शक होता है, अब इहो जान ले है। बात तो ऐसे न कर दिया सा नहीं है, जैसे लागत है पूरा हम चोराए ले वही कुछ तो है। चोराए ना ले यहाँ, कंचित देख गए कौनो दिन हम सामने ना, तो जौन तोहार हाल करब तौन सोचा फिर तू। रात भौजी हम नजर रखत रहब। ठीक बा। बस ये मसा भनभना, तू फालतू मूड ना खराब कर, हम ठीक है? भनभनात नाई ना, जौन तू करता है ना, चला तोका वहीं बताइत हम घर आवे, चला। अरे छिपकली। का बाटे? तब अनो कहे हमका उल्टा सीधा सबसे मरवाए है, बताओ। का करे तू गोहर लगावत रहा है? हाँ, तो चिपिक चिपिक बैठी रहबू तू। हाँ, तो तोका ना जनन हुआ बेइज्जती होए। अरे बड़ी बेइज्जती होए, इतना तो है बेइज्जती, इज्जत के डरात रहू तो का करे बैठी रहू? ऐसे लागत है जैसे फेविकोल चिपकाए उठी है। तो हम प्यार करे थे तो बैठब ना का? अच्छा, हम कहाँ गए? हैं, हम भट्ठम कोलियम चला गए। तोसे हम नाय करित, तब तू आज बोलत है हमसे। तोसे कभो न बोले के आया है पकड़िए तू। देखो भौजी, तो बताए चरी में रहे ना, वही पकड़ गई हैं। ई बतावा, हियाँ बकरी चरावे आया बाटी, तू हियाँ मिले चला आया साइकिल लइके? आय? मिले ना आया बाटी हम। तो का करता तू हियाँ? इनसे तबहन वाली बतिया पूछत ही, का करे हमका गाँव से सबसे मरवाई ही है। देखा, झूठे बोलता है ये। मिले आए रहे, तोका देख कैसे बहाना मारता है ये। मतलब, अब पकड़ गया है तो बहाना मारता है, आय? जब जवन कहा थे बात माना कर, हमरो तक इनके बात मानबे तय। तबे मार खाए रहे ने, फिर मार खाइए अबहीं। अरे, हम आँखी जौन देखब, ओह पे विश्वास करब कि तोहरे इनके कहे बाती विश्वास करब? तू तो बेलगेगरा जैसे बोला ना फालतू, बता चुप रहा। का कहत रहे तो कहिए? ये हमके कहत रहे हमसे बतियाबू। अब सुना, फिर झूठ बोलिए ये, बतावा। ज्यादा झूठ बोलू ना, ये पंडिलिया तोरे मुँह में फंसा के हवाईदार नचावत है ना, तो तोरे नचाऊ देब, हम बताऊ देत ही। का झूठ बोलता ही? जौन बताए वही सही है, समझा? तो हम बतिया कहते, तू हमसे बतिया कर। अच्छा बताओ, तू बताओ जी, ये झूठ बोली है? अरे अब हम अपने आँखी देख गए, अब तोहका इनका कुछ बतावे के जरूरत ना, तू घरे चलत बताई था भाई तो। तोरे आँखी में कीचड़ पड़े, ठीक है कि नहीं? अब फालतू बोले ना ढेर के, हम बताए देत ही। मतलब अब चोरी पकड़ी गया है तब बकता ही करता है हमसे। बड़ी चोरी पकड़े है। अब तू इनसे दूरे रहा करे। ये खुद ही आवत है। जवन तू अखरोट एस बातू तोका बताऊ हम। जा तोका तो भौजी बताई हैं। अरे रुका हे भैया, भौजी, बहनी, अरे रुक जा काका, अरे काहे अलुलान हा? अबे यार, सबका एक सूचना दे चाहत ही हम। भैया रे, आप अपने घर पे मतलब रात बिरात जागत रहत जा, और कतो भी भैया केहू अनजान आदमी अगर पकड़त हा रात बिरात, सबसे पहले ओकर पहचान लेत जा। हुआँ ढेर जने या भाई ठोंक के बहाय देत हा, भाई ऐसा न करत जा, पुलिस बुलावत जा। ओकरे बाद बहुत ऐसा केस सुनात है कि चोरी के, और चोरी वाला घटना सही है, तो हमरो खिया भाई दिन दहाड़े सिलेंडर उठाए लग जात रहे सारे, जानता है। एक कहती एक केस सुनाई गया मानधाता कहती, वहाँ रिश्तेदारी है, फोन आ रहा है, ऐसे पता लाग है कि ऐसे ऐसे हो गया है। और कुछ इधरो भाई कहानी सुनाई गया है, कहती याद ना होता हमरे भाई। तो हमारा काहे मतलब ये भैया, अपने घर पे कतो घूमे टहरे न जात जा, रात बिरात जागत रहत जा। अगर केहू अनजान आदमी या बहरवासु केहू मिलत है, उसे पूछताछ करा या कुछ भी होए, और ना पहचानता है तो तुरंत कहो थी उनका पुलिस बुलावा भाई कि रात बिरात काहे घूमत टहरत है। नहीं ढेर जने भाई से मान ला धान में पानी लगाए रहा है या कोनो ऐसा काम पड़ जात, रात बिरात चले के पड़ जात है। हम खुदो एक दो दिन भाई 11 बजे गए रहे हैं गाड़ी से, लेकिन सब टहरत रहते हैं भाई। कुछ लोग जैसे अपने आसे पास रहे, लोकल में बाहर ना रहे हैं। आ ये हारी गए रहे एक दिन भाई पट्टी कहती रही, रतिया रतिया ले ले डंडा भाई से बेगदी टहरत रहे सारी रतिया। का हो? हाँ, मुजाही गए रहे हम सब। सब। बहुत भाई माने कोई कहती इतना जागत हाँ सब। तो आप सबका यही सूचना दे चाहते भैया, रात बिरात भैया होशियार रहा, सतर्क रहा जा, जागत रहा जा। धन्यवाद भैया।